तू हमार पढ़ावा स्टूडेंट है, मारे हमार नाम मिट्टी मिला देहे है। बस, बस। फीस लेक होए तो जौन आटे 15 दिन एडवांस लइ लेबे। ठीक ताई तोके कहत रहे कि जौन आटे फर्श बिछवाइ दे कमरा में। हेरात ना, अब मिट्टी में हेराइ गया, कहाँ हेरी? फटाफट गाय पे निबंध लिखत जा। लिख ले गुरुजी। लिख ले? हाँ। बड़ा जल्दी यार। ले देखा, अबकी वेरी गुड दइ देहे। का वेरी गुड चाहिए? Very good. का हो? जी गुरुजी। पहाड़वा के लिखे? लिखे ना आया है गुरुजी। मतलब यार, हमका देखात ना, तोहका देखात ना। लिखे तो रहे, हम कहला दूसरे पन्ना में लिख दे का, लाइटिये चली गई रही इसमें। लाइटिये चली गई रही? हाँ। ला, जल्दी पूरा करा। सर जी, मे आई कम अंदर? ई का हुआ, मे आई कम अंदर? अरे सर जी, इंग्लिश बोलता ही ना। अरे तू हमार स्टूडेंट है यार। May I come in, sir? उहै, उहै, सेम टू you, उहै। पागल ही, इधर आ। हाँ सर जी। का बात, सेम टू? बैठ। होमवर्क ला। लावत है सर जी। अबे तक कहाँ रहे? आवत रहे सर जी, जौन आटे ना, दो चार लड़कियां जौन टकोरा बिनत रहे, हमहू बिने लागे है। अच्छा। चटनी खाए के ताई ना। ई का लिखे है? गुरुजी, उ का कहा थे? वो, अरे, ऐसे बनाए ही, फिर ऐसे बनाए ही, उहै। ऐसे बनाए है, ऐसे बनत है? का गुरुजी? वही हम, अई बताओ। हाँ गुरुजी। जौन एबीसीडी दीन के रहन है, हाँ, हाँ। ओकर काहे नाहीं पूरा भा? अब सर जी का बताई, जानता ही कमवा पूरा करत भरे में ना तेज हवा चली, ट्रांसफार्मर दग गा। हवा से ट्रांसफार्मर दग गा? हाँ, तरवा दोनों चपक गए। अच्छा। हाँ। हाँ, तो ट्रांसफार्मर से ऐसी का कनेक्शन रहने, मोमबत्ती जला के लिख ले रहन ना? अरे, मोमबत्ती जो माचिस ना रही सर जी। माचिस ना रहन है? हाँ। इतना बड़ा घर में माचिस ही ना रहन? अरे, वो पूजा घर में रहन ना माचिसवा। हाँ, तो पूजा घर से जाके ला लेके रहन यार। और गुरुजी नहाए ना रहे ना। मलिच्छा का नहाए काहे नहीं रहे? अब पानी ना रहन ना। अरे यार, पानी ना रहन है? हाँ, मोटर चलत ना रही। यार, नलका से भर लेके रहन है। नलका हमार पानी ना दे। ए यार, एकदम हाँ बुद्धू है का यार? का बा गुरुजी? और सब कमो के ई जौन ना करे, ओका पहिले चेक करता, जौन करे, ओका ना चेक करे के। A for apple. का फॉर बे? A for apple. गुरुजी, बस थोड़े बाकी रह गया, दुई लाइन लिख पाए बस, बाकी और आठ लाइन छूट गए। यार, हम कहते हैं नहाए के यार, काम कइ ले चाहे सुबह रही नहीं यार। के सवेरे सोए के उठे, 10 बजे सोए। के फॉर कुत्ता। यहाँ आओ, यहाँ आओ। कॉपी लेके आओ। के फॉर कुत्ता होत है, हैं? ये पढ़ाई यही हम? तो का होत है? के फॉर काइट, पतंग। अच्छा, फिर मतलब पी फॉर पिलई होए यानी। ए गला है, हम पिलई, पिलवा भाई कराई देबै। पी फॉर पैरट, बैठ। नाती। शर्म तो आवत नहीं। बतावा, उ पास होइ गया, फेल होइ गया। तू हमार पढ़ावा स्टूडेंट है, मारे हमार नाम मिट्टी मिला देहे है। बस, बस, ये बतिया तो हमका खराब लाग गया गुरुजी। का खराब लाग गए हमार? फीस लेक होए तो जौन आटे 15 दिन एडवांस लइ लेबे। ठीक ताई तोके कहत रहे कि जौन आटे फर्श बिछवाइ दे कमरा में। हेरात ना, अब मिट्टी में हेराइ गया, कहाँ हेरी? अरे, दिमाग खराब होइ गया तो का? अरे गुरुजी, अब की जानता है, अब की जान ले 105% बनाइ के आउब हम। कितना? 105। 5% तोरे दादा देंगे, हैं? हैं? बता। अरे गुरुजी। दादा देंगे तोरे 5%? जब वो 75, 75 बना सकत हैं तो हम 105 ना बना सकी? दिमाग खराब कर दे यार। तोरे दिमाग है गुरुजी। यहाँ आओ, उठ के आओ। अरे हमार कहे के मतलब अगर तोहरे दिमाग हो पहले मुर्गा बनता है। बन, बन, बन। गुरुजी। एक पकड़ा पहले कान। पहुँचते नहीं ना हाथ हुए। खा खा काहे मोटात, काहे मोटात या? अब गुरुजी तू ना मोटात तो हम का करी, हम मोटाई गए, कान ना पहुँचता, हमरी जगह तुहिन बन जा। चल उठक बैठक कर पहले। हाँ, ई कह सकी थी। हाँ, कर। 50 दाएं। कै दाएं गुरुजी? 50 दाएं। बढ़ गए। फीस काट ले फिर। 60 दाएं। अच्छा। ए मक्खन, ए, तुहिन बुलावत है। हाँ गुरुजी। ओका पूरा करे? लिखत है गुरुजी। ई बतावा, पूरा जब तक स्कूलवा के समैया है तब तक तू लिखबई करबे? तो और का करी? पढ़ाओ जात है, पढ़ावा जात है दूसरे का। तो गुरुजी पढ़त रहे, बोलाए हुआ मारा है। तो गलती करबा तो मारा जाबे करबे। और फटाफट उठा बैठा। उठत बैठत है गुरुजी। का हो, भैंसिया बांध लेहा? हाँ गुरुजी, बांध ले। हाँ, बांध तो लेहा, लेकिन एक काम करे, अपने पापा से बताई देहा कि कितो भैंसिन जियाई दे 10-15 ठी, और कितो तोहका पढ़ाइन दे, ए बरे की भैंस जियाई देइहैं, तो तबेला खोल लेहा, फायदा होइ जे, पढ़ लिख के का करबे? सही कहा था गुरुजी। सही कहा तई। ओ गुरुजी, गुरुजी, तब तो हम घरे जा सकिन ना? पहले तो शुरू कर, शुरू कर। का करे घरे जाबे? अरे गुरुजी, तब तो हमका छेड़ी बांधे जाए के रहन, चरे भी ना। छेड़ी, बकरी, सब जनी के बाहे। चल बैठ। गाय पे निबंध लिखत जा सबके फटाफट। गुरुजी, जाई पानी पिए। पानी ना, बैठ जा, कहत ही अबे। N for नहीं, O for ओहो। पागल है यह का? हैं? का बा गुरुजी? का भाई पढ़ता? O for ओह ना कह सकत? ये हम का बताई, एक काम करा। हाँ। अपने पापा कल लियाई के आया तू। अच्छा। हाँ। ठीक है गुरुजी। जो रिजल्टवा है दई देब ना, छुट्टी मिल जाए एकदम से। टेंशन ना है, पास है ये ही। हाँ, तो नौ नौ काट दे, बहिया दे, चला जाए यहीं से। पास होए के बाद नाव नहीं काट सकता गुरुजी। फेल हम कहीं के दिखाई के यहाँ दिखाई देब ना यार। रिजल्ट छप के आता है गुरुजी। मास्टर से बात कही करबे। फटाफट गाय पे निबंध लिखत जा। लिखत है सर जी। सर जी, आप कलमिया दे दे, हमारे वो नोक टूट गए। वही नोक ना आए, हमारे तुहूँ तोड़ डाऊ हम। गुरुजी। हाँ। कहते हमारे पास गाय ना आया, हाथी आए, हाथी के ऊपर निबंध लिख दी। ए यार, हम कहा थे हाथी पे, गाय पे, कौनो पे लिखा, लिखा बस। ठीक है गुरुजी। हाँ। 5 मिनट का टाइम नहीं आए बस तोरे से एक लगे। और जे सबसे पहले लिख के दिखाए, सबसे तगड़ा इनाम उहइ पाए। लिख ले गुरुजी। लिख ले? हाँ। बड़ा जल्दी यार। ले देखा, अब की वेरी गुड दई दे है। का वेरी गुड चाही? Very good. गाय बनाई कहमा निबंध लिखे बाटू, हैं? अरे, यह पढ़ाई तो का हम? अरे गुरुजी, आप तो कहन कि जौन आटे गाय के ऊपर निबंध लिखा है, ये थोड़ी कहन कि गाय के बारे में निबंध लिखा। ये बताओ। हाँ गुरुजी। जब हम कह दी तो गाय के बारे में लिखा। हाँ, तो लिख जाइत ना, जाई घरे पूँछ उचार के लाए। पूँछ उचार, पूँछ, पूँछ उचार। अरे गुरुजी, रहा दे, अब बैठ, बैठ, बैठ। और जल्दी लिखत जा। हाँ, मूड खराब कइ दे, ये पढ़ावत आई हम। ला गुरुजी, लिख ले, देखा। वो अब की गड़बड़ भाई, तो फिर जान ले। नाहीं गुरुजी, अब की खुशी होई ना, तो 10 रुपये देबे। हम कहा थे अबे सोच ला। सोच ले गुरुजी, देख ले यार। अबकी एकदम सही है। ये इतना गलत है। अरे उतना गुरुजी जान ले ना पढ़ पाया और का। अरे तो हम कहते हैं ढंग से पढ़ के काम करा ना यार। चला ठीक है गुरुजी। चला ठीक है। उ कहते गुरुजी। हाँ। अबकी हमका ना 5 दिन के छुट्टी दे जा आप। उ काहे का? आए? हाँ। अब जानते हैं गुरुजी, आवे में स्कूल इतना घाम हो गया था, दिक्कत होत आवे जाए में ना। हाँ, तो अपने बाप का कहि द्या कि बढ़िया यार बस चलती है, लगवा दे, फीस दे बस। हाँ गुरुजी, अबे 5 महीना फीस रुकी है, दे न पाएन, बस एक फीस चलिए देंगे। अगर पास भवे तो एकदम सोचबो करते, फेल हो गए। हाँ, तो चुप मारे बैठ जा, बैठ जा, मूड ना खराब करा, बता देता ही। और स्कूल की छुट्टी एक्को दिन ना मिले, बैठ।